अरे हमार दादा हो, अरे हमार माई हो, अरे हमार रमवा हो रमवा, गोड़वा हथवा बहुत तगड़ा पिरात हो रमवा। अरे हमार बपई हो बपई, हम का करी हो बपई? आ एतना कुल पैसो फुकाए दिहन, कुछ आरामो नाहीं आए रे ददई। आ के जानी कवन मेर दवाई दई के डॉक्टरवा गा है सुलगौना नहीं त। मारे दर्द के यहाँ पिहकित हन एक ठो हमरे पतोह, उ तो घर ही में से नाई निकरली, घर में जाए के टीवी उवी देखत होई। ई नाई कही कि जाई बुढ़िया बहरवा दर्द के नाते तड़पति, जाई ओकर गोड़ हाथ दबोट दियई। आई ही मोटकी नहीं त दवाई दई के चली गई ही। ई नाई कहिस कि अच्छा बैठी बुढ़िया के लगा। अरे हमार बाबू भइया, तोहरे लोग हमरे अइसन ना करो, जैसे हमार हाल है वैसे तोहरे लोग आपन ना करो। देखत हो, आज हम धन जायजतिया लिख दियन बेटवा पतोहिया के नाव, तो बेटवा पतोहिया हम्मे पूछत नाई हैं, यह खटिया पे तड़पित हैं, लेकिन ई नाई कहत हैं कि जाई बूढ़ा गोड़ हाथ दबोट देई, मारे दर्द के नाते तड़फड़ात हिन, लेकिन नाई सुनती हैं हमार पतोहिए। अच्छा लावा मोटकी पतोहिया के बुलाई, देखी सुनती ही कि नाई सुनती ही। आ सुन लेती तो बढ़िया रहत, आवत हमार गोड़वा हथवा दबा देत, के जना दबवही से आराम आ जात कुछ। ये मोटकी पतोहिया, पतोहिया, का करत है? घरम का करत है? आवते तनी भर गोड़वा हथवा हमार दबाए देते, ओकरे बाद जाते घरम आपन टीवी देखते, चाहे जवन मर्जी करते। आओ तनी भर गोड़वा हथवा दबाए दे। ये पतोहिया, पतोहिया, कहाँ रह गए मोटकी पतोहिया? सुनत नाई है, कहाँ है? का हो बूढ़ा, का हो, का टर पर करे हियो, का टर पर करे हियो? आ तनी भर कमो नहीं आराम से करे दिया, तू टर पर करे ही एकदम से। अरे केहू के चैन से बैठे देबी बुढ़ियो कि नाई बैठे देबी? आ सुबेरे से एकदम से परेशान कइके धई दिए हियो। अभिन दवाई दे के गहन आधो घंटा नाई बीता है, लेकिन टिर टिर करे करत हिन बोला कि नाई कि दवाई खा लिहन आराम से सुकून से सोती, तो के जानी का पर पर करे हिन। का करी रे मोटकी पतोहिया, हमें थोड़ो कौनो शौक लागत है तोका हरदम हरदम बोलावे के, लेकिन का करी, हमार गोड़वा हथवा बहुत पिराता है, एक नाते तोका बोलाइत हन कि तनी भर हमार गोड़वा हथवा सार दे, तनी भर तेलवा लगा के सार देते मोटकी पतोहिया, के जाना आराम आ जाते। एकदम से गोड़वा हथवा हमार बहुत पिरात है, बर्दाश्त नाई होत है। का कहत ही बूढ़ा, का कहत ही? गोड़वा हथवा सार दी। अरे कुल धना जायजतिया तो बिटियवा के ऊपर लुटावत ही। आ सारे मीजे दई पतोहिया, पतोहिया तोहार गोड़वा हथवा सारे मीजे। अब बिटियवा कहाँ गई बूढ़ा? अब बिटियवा तो नाई आवत ही कामे तोहरे। तब तो कलिया कहत रही, "ए हमार बच्चा, चलो खसियवा बेचे हन 15,000 के, तोहार पैलवा गढ़ाए दी।" आ आज का भय? आज बिटियवा नाई आवत ही कामे। अब कहाँ गइन महारानी जी तोहार बिटिया बूढ़ा? अब बिटियवा नाई कामे आवती, महारानी बनिका घर में सूती, बेड पाई, पंखा पाई, आराम से टेंगरी छितराई के। ओका थोड़ो चिंता है कि हमार महतरिया जियत ही कि मरत ही, सूत के आगे। जब चिजिया बनवावा को हुआ था तो अम्मा, अम्मा, हमार ई टूट गया, वो टूट गया, बनवाए दे। आ आज अम्मा बीमार हिन, तब थोड़ो न देखात है कि चली अम्मा का हाथ गोड़ दबोट दी। तब तो जाए के घर में टंगरी फैला के सूतत हिन आराम से। सुनो, सुनो बूढ़ा, आ जवन कल्हिया अपने बिटियवा कत्थी पैलवा लाई दिए हू, हम्मा उहे में या तो पायल लाई दियो, तब्बा हम तोहार गोड़ हाथ दबाइब, नहीं तो नाई दबाइब, समझियो? अरे हमार मोटकी पतोहिया, ते अइसन काहे कहत है? आ हमरे मरे के बाद में तोरही तो कुल हुआ, तोरही तो कुल धना दजतिया हुआ, कहूँ हमरे बिटिया के हुआ? अरे उ चार दिन कथी आई ही चली जाई हमार बच्चा, ओसे ना गुस्सा उस्सा बच्चा हमार। काहे ने गुस्सा लागी हो बूढ़ा, काहे नाई लागी? यहाँ दिन भर हम करत करत मर जाइत हन, अठू तोहार बिटिया ही खाए लेती थरियवा, ऐसे ढकेल देती, अगवा थरियवा नहीं धोवती, तो हमरे गुस्सा नाई लागी? अरे जाए दे मोटकी पतोहिया, ओकरे केतना अभी दिमगवे है बहिनी। अच्छा ठीक है बूढ़ा, आ तनी लेटो बढ़ियन से, हम तेलवा लाए के तोहार गोड़वा हथवा सार देत हन। अब की तो सार देत हन तोहार गोड़वा हथवा, लेकिन अगली बार जो कहबी तो हम नाई सारब। आ जब तक तोहार बिटिया नाई सरिहैं मीजिहैं, तब तक हमहू नाई किनारे आइब तोहरे। अच्छा ठीक है पतोहिया, जा तेलवा लाया, हमार गोड़वा हथवा सार दे। अब की सार दे, ओकरे बाद हम तोसे नाई कहब कि ते हमार हाथ गोड़ सार दे। जा लाया तेलवा लगा दे, हमार बच्चा टूटा जात है करिहैया गोड़वा हथवा एकदम से। अच्छा ठीक है बूढ़ा, हम जाइत है, आ जाई तेलवा लाया घर में से। हाँ ठीक है हमार बच्चा, जा लाया, जा लाया हमार बच्चा तेलवा।